जिज्जी, मने चलतू कहूँ घूम आइत, नहाए आइत। आजकल जिज्जी नहाए वाला इतना समय है, माघ में बहुत नहाए चाही जिज्जी। माघ में रोजे कहूँ ना कहूँ जा नहा, देखा कितना फल मिलत है। चलो जिज्जी, चलो कहूँ व्यवस्था बनावा। भतार काटेन, जाड़ इतना तेज बा, नहाए आई हैं। बड़ी नहाए वाली देखात है, देखी तो तोहरे लोग का इतना तेज जाड़ होत बे का ना देखात है, नहाए अइबू तीनों जनी। अरे जिज्जी, मने जड़वा तो रोजे रहे, जड़वा कहिया न रहे, जड़वा जानते हो अभी 15 दिन तक न जाए जिज्जी, न जाए। 15 दिन के बादे जवन कुछ होए, तो 15 दिन जड़वा रही, तो का करबू, इसे जड़वा में ही जड़वा ही खोए। चला जिज्जी, चला, नहाए धोए से ठंडी खतम होइ जात है। चला, चला, कहाँ चलत जाबू? चला, चला कहूँ, मोह मन कहत बाटे, चला कहूँ घूम टहर जावे बहिनिया, कुल ठंडी खतम होइ जाए। हाँ जिज्जी, सही ललकी कहत बा, सही कहत बा जिज्जी। चलो कहूँ, चलो कहूँ घूम टहर के आई जाए। हाँ बहिनी, तो कहाँ चलत जाबू? तोहरे लोग कौनो दिशा पता बताओ, जहाँ चलो वहीं चली, जहाँ कहो कहूँ भी चला नहाए आई। बिन कलिया खिचड़ी रहा बहिनी, कलिया तो गंगा जी नहाए के आए न है, अब जाबे ओथुआ के मौनी अमावस्या के। अब गंगा जी मौनी अमावस्या के जाब बहिनी, कलिया नहाए आएन। अब आज चला, चला कहूँ जहाँ कहा वहीं नहाए आई जाए बहिनी। जिज्जी, इनका घुघुट्टा है, हरदम नहाए नहाए पड़ा रहा था, धोवे धोवे। का जानी का नहाए धोवे जात हिन। मन चंगे ना कठौती में गंगा उहे निहात बाटे। अपन मन चंगे ना बाटे, रोज नहाए जइहें। नहाए धोए जिज्जी का होत जब अपन मन चंगा ना रहते त? अपन मन चंगा रहे के चाहिए। अरे जिज्जी, जब अपन मन चंगा रहत है के एक ठी चुल्लू भरे पानी में नहाए ला, ओहम तोका फल मिल जात है। अरे, अइसन बात ना बाटे ललकी, चले के चाही नहाए धोवे, नहाए धोवे गए से पुण्य पता का मिलत है। चला, चला, थोड़ी चाउर पिसान गठियाए ले जो, हम बहुत भिखमंगा बैठा रहत हन और सबका दे लई दिहा। अरे, कनवा में कौन मंत्र पाया, कनवा में कौन मंत्र पाया, दुल्हे बड़ी देरी लगाया। जाओ जिज्जी, जाओ, तू तो ही गावे बजावे लगबू। चला, चला जिज्जी, चला, गावा वावा नहीं अब। अब चला खत, चला खत, जल्दी से चलो। अरे तो बहिनी चला, चलत की कुछ तो गावत बजावत चलबू। घर से निसरी मीरा बाई हो, घर से निसरी मीरा बाई हो, धुन लागी भजन में, घर से निसरी मीरा बाई हो। घर से निकली मीरा बाई, घर से निकली मीरा बाई हो, धुन लागी भजन में, लागी भजन में हो, लागी भजन में। घर से निकली मीरा बाई हो, धुन लागी भजन में। मीरा भजन सुनि राम मगन भए, मीरा भजन सुनि राम मगन भए। धई दिहे धनुष चढ़ई हो, धई दिहे धनुष चढ़ई हो, मन लागी भजन में। मीरा भजन सुनि राम मगन भए, मीरा भजन सुनि राम मगन भए। धई दिहे धनुष चढ़ई हो, धई दिहे धनुष चढ़ई हो, मन लागी भजन में। घर से निकली मीरा बाई हो, घर से निकली मीरा बाई हो, धुन लागी भजन में, लागी भजन में हो, लागी भजन में। घर से निकली मीरा बाई हो, धुन लागी भजन में। मीरा भजन सुनि, मीरा भजन सुनि नारद मगन भए, मीरा भजन सुनि नारद मगन भए। धई दिहे, धई दिहे, धई दिहे बीड़ा बजाई हो, धुन लागी, धई दिहे बीड़ा बजाई हो, धुन लागी भजन में। चलो, तंची बढ़िए आओ, तंची बढ़िए। इतना धीरे धीरे चलबू त कहिया तक पहुँचत जाबू तोहरे लोग? तनी हम गावे लागी तो तहीं खड़ी होई जाबू। हाँ जिज्जी, हाँ, बढ़ी चला, बढ़ी चला जिज्जी, जौन बहुत देर लागे। अच्छा जिज्जी, कहूँ सवारी वारी कई लेतो तो जल्दी होई जात है। देखा घुघुट्टाहा, नहाए जात सवारी कई के, कौन बहुत दूरे चलत है, ये नदी को चलत है, आवा, आवा जल्दी जल्दी, नदी को नहाए के आवत है, देर ओर न लागे। जा जिज्जी, ई नदी को चलत हो, पैदरे पैदरे ठंडी अब सबका घिसियाए रहा जिज्जी, सबका। अरे जिज्जी, अरे जिज्जी, तो बौली पूरा बना बाटे जिज्जी, तो बहुत गहिर देखात बा। हम ना नहाब जिज्जी, हम ना नहाब। तो लोग के मन कहे नहाए लेव, हम तो जिज्जी ना नहाबे। ए, चार दिन से तो कहत रहे, "चला जिज्जी, चला जिज्जी।" जिज्जी आई गई तो अब ना नहाए पावत हो। चार दिन से, "चला जिज्जी, हम नहाए चलब, चला जिज्जी।" ए, आज अब देखत है, आई गई तो अब ना नहाए पावत ही। हे जिज्जी, हे जिज्जी, हम तो नहाबे, हम तो नहाबे जिज्जी। चला तनी नहाए ले जाए, तुहू नहाए ला, हमहू। ए रहे दे डरपोकन, बहुत डरात ही। बहै पवन पुरवैया, पवन पुरवैया, बलम हमें। बहै पवन पुरवैया, पवन पुरवैया, बलम हमें। अरे चंपा बहिनी, तू कहाँ आई गयू? ए चंपा बहिनी, हमरे सब तो नहाए आ रहे, तू कहाँ देखाए पड़ गयू बहिनी? तहार आवाजिया सुनेन तो हम कहेन कहाँ चंपा बहिनी बोलत हई। अरे का तू ना बलाइबू तो हम ना आए पाइब का भौजी? तू जानत हो कि तुहिन बलाइबू तबे हम आइब। अरे हम गएन तोहरे घरे बलाएन, पता चला कहूँ गहइन नहाए। तो हम कहेन कल हियाँ तो बहिन गा रहिन गंगा जी नहाए के आइन है, तो आज कहाँ गइन? फिर हम सोचेन कि हम जात है यहीं, और यहीं होइहें तो मिलबे करिहें। का तू ना बलाइबू तो हम ना आए पाइब? अरे नाही चंपा बहिनी, ऐसन बात ना भाई, हमरे दोनों मिली पाछे पड़ गई, "चला जिज्जी, चला जिज्जी।" हमरे इनकर भुलाए गए बहिनी, भुलाए गए बहिनी, ना तो बिना बलाए ना जाते। अब इन कल गंगा जी गा रहेन, अब बिना बलाए गा रहेन है, बताओ, बलाए के लेके गए ना है। हाँ, तो भौजी कल्हियाँ तो बलाएन रहू, लेकिन आज ना बलायो है। तो का जानत रहो है कि चंपा ना जाए पइहें? अरे, तोहे लोग कहूँ दूर दराज के हो, तू नहाए तो हम यहीं नहाइत। हम आज यहीं मन बनाएन रहे नहाए का। तो चला डुबकी जल्दी जल्दी लगाए ला, अब भाग चल जाए। चला जल्दी जल्दी नहाए ला, हैं, नहाए के भाग चल जाए बहिनी, हियाँ बैठे काव मिले। हमरे गिनिया हैं, कहत हम नहाबे न करबे, बड़ा गहीर देखात बा पोखरवा। अब बताओ बहिनी, चार दिन से कहीं चलो नहाए आवो जिज्जी, नहाए आवो, आए के बाद देखा था यू। अरे चंपा बहिनी, बहुतै गहीर बा, बहुतै, हमार तो हिम्मत ना बा। ए, तोहरे लोग के मना काहे, नहाओ चाहे बूड़ो यही में। लगी बा, लगी बा माघे नहाने, बलम हमें डुबकी लेवाई दा हो। लगी बा माघे नहाने, बलम हमें डुबकी लेवाई दा हो। चलता बलम रेलगड़िया से लइके, चलता बलम रेलगड़िया से लइके, अरे चल के पहुँचा गंगा धाम, बलम हमें डुबकी लेवाई दा हो, बलम हमें डुबकी लेवाई दा हो। अरे लागे बा माघे नहाने, बलम हमें डुबकी लेवाई दा हो। तो हे जिज्जी, जल्दी से नहाओ, जेका नहाए को भैया, हम तो ना नहाब, हम तो भागे अब। अब होइए, आए हियाँ तक का तो हाथ गोड़ धोई लेत है, जा तो लोग नहाओ। अरे ये लड़का दखिनहा, पकड़ो, पकड़ो। अरे बड़की भौजी बुढ़िन, बड़की भौजी बुढ़िन, पकड़ो जल्दी। अरे देखा था बड़की भौजी कैसे गिरी हईन। अरे निकार ललकी, जल्दी से निकार, निकार बड़की जिज्जी का जल्दी से, ना तो बड़की जिज्जी बुढ़िन। अरे दखिनहिया तो ना जल्दी से कूदी पावत है, न तो निकारत है, हमरे बहुत डर लागत बा, हम ना कूदब। हम पहले से कहत रहेन ना हलम ना, तो बड़की जिज्जी को रोकत रहेन, ना मानिन है, ना मानिन, जल्दी जल्दी निकार दे दखिनहिया जल्दी से। अरे हलते तो हैं जिज्जी, हलते तो हैं, अरे जल्दी से हल के निकाल ली जिज्जी का।